नाई जिज्जी, ठीक करत ही, कुल समनवा आग धरे रहत हो, यहीं इकट्ठे ठीक रहत है। जो है रहत हो तो खाली हाली हाली बनाही के रहत है। का करी बहिनी, देहिया भारी होए के नाते हाली हाली फुर्ती से उठि नाई पाई, तेही मारे कुल जोहवा के लाग धई ली था, खाली अपन छौंकई भुजई के रहत बैठे बैठे। नाई ठीक करती जिज्जी, हरदम हरदम उठक नाई परत तो। का करी बहिनी, जरे जान जैसे लागत है नलक पनियो हमरे देहिया में लागी जात है। इतना काम करी थे कुल का, आखिर कुल घर कमवा हम ही तो करी थे। लेकिन उहे बात, देहिया फुल नहीं के नाते मालूम होते कितना मोट है और गठिया उठिया कुल पिरात है बहिनी, ही ठंडिया में तो और सांसत हुई हमार। गठिया में लगावे खातिर एक ठो तेल आवत है जिज्जी, दुकान का नाम बा, हमरे नउवे नाई आवत बा। और उहे मंगाई लो, ठंडिया में हमार बूढ़ा लगावत ही, वनही से पूछ लिहू, लगाई के ओकर घामे बैठे के रहत है, तो तनी आराम तो मने मिलबे करत है वसे। अरे हमार बहिनी, तेले फुलेले तो चाहे मुँह मरावे, ये दल्लरू खाई कटाई थी तो बड़ी बात ही बे। अरे बुआ, कहे के नाई चाही घर के बात ही। आज तीन रोज से नुअन हमरे वरान बे, कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, मांग मांग वैसे नाई थे, लेकिन कहे सुनतिन नाई कि जाई ले आई, एक पैकेट ला खरीद के धई दी। नाई जिज्जी, कल लावत तो रही न रही, हम देखे रहन, हम कन बड़कनू काव ले जात हो, कहीं नुअन हुए। बताए दी कवन नुअन लेके आइन है, वो ढेलहवा नुअन लेके आइन है। कहत रही एका धोई लो, घामे झुरवाई के सीली बूकी डारो और डिब्बा में भर के धई लो। बताओ, आज के जमाने में केकरे ढेलहा नुअन खाई जात है? नाई जिज्जी, अस नाई करे के चाही। का बड़कनू पैसा नाई बा, लेकिन इतना कंजूसी ठीक नाई होत भाई। कंजूसी? अरे हमार बहिनी, अब उहे कहे में कोनो हाल बाय नाई, कोनो खान जीवन काटे के बा इनके साथे। परो का हाली सुनो, हम कहेन तनिका कुछ पैसा हमें दई देते हो और जाइत बाजार के आइत, करवा चौथ हुए बिहान, जाइत कुछ सर सामान ले आइत बजरिया से। तो कहथिन कै पैसा चाही? अरे हम कहेन पैसा नहीं, रुपया चाही हमें, रुपया। कहिन केतना पैसा जाई? अरे हम कहेन 2000 दे दियो, 1000 के तो सड़िए हो जाई, 1000 में अपन खिरची मिर्ची खरीद लेब कुल। अरे हमार जिज्जी, खिरची मिर्ची में तो ढेर लागत है, 100 रुपया किलो तो अब की आटा रहा है, अथुआ नौके चौरा के। दजर पूते नवा नवा कई के बेचत हिन, काजनी नवा रहते कि पुरनके उहे पिसा कुटा के दई देत हिन। हाँ तो सुनो ले, कहिन कि कौन खिरची मिर्ची बाटे? अरे चूरा लागत है, पिसान लागत है, ये कुल लागत है। घरे धान भवा पीट डारो सहादा, झुरवाई लियो। अभी बताओ, एक रोज में सहादा पीट के झुरवाई के कहाँ कुटाई दे, कहाँ पिसाए लावे जुरते? अरे हमार जिज्जी, फुलनहा मस कहेन कि धनवा कुटाई हो ना, तो हमहू तनिका दई दियो अम्मा 2 किलो, अपन पिसाई लेब। तो अब की उनके नवा धान बैठाए रहे ना, कोनो हाली होई गए है। तो कहीं अरे हमरे कौन कुटाओ काम बा, हमरे के भूखा पियासा रहत है, अबहिन हम नाई कुटाइब। और कुटाई के दे धई दियब तो मंगनिया में चला जाए, 2 किलो हमें दे दो, 2 किलो हमें दे दियो। हम अपन मेहनत करी पहिले से और कुटा पिसा के धरी तो सब के हम बटनी बाटी। हम कहन दियो चाहे ना दियो दादा, आफती परे तोहरे धाने पिसाने के। गए न जिज्जी, 100 रुपया किलो खरीद के लेके आए न बजरिया से। और कहत रही नहीं कि हम कहन लाओ तनके मोल भाव कइ दी, 2 पैसा सस्ता। कुल दहिजरक पूते एक रेट लगाए रहीन है, लइनिया से पूछत चली गए न। हम कहन लाओ ले ली 1 किलो लेवे के बाय। हाँ तो सुनो ले, ये दलदरऊ हमें 200 रुपया दियते रहीन है कि हलो जाओ बाजार के आओ। बताओ 200 रुपया में काऊ मिली? 100 रुपया कहत ही अटवे मिलत है। हम कहन हम भूखिए नहीं रहब। कहिन तो का बे ना रहो भूखी। कहत रहीन अरे ई कुल ढकवसला बना बाटे खाली पैसा खर्चा करवावे के। अरे केहू भूखा पियासा रहे, केहू के लंबी उम्र होई जात है। जौन भगवान के लिख के आवे तौने तो रही। अच्छा, एतने क तो बा जिज्जी हमरे कलुआ के बापे के। कौनो त्योहार आई जात है तो कौनो पैसा कौड़ी मांगो तो जुरते दिए थिन। बस भले मारत गरियावत हिन तो उ अलगे बात बा, लेकिन कौनो त्योहार आई जात है तो जीव दिहे रहत हिन। नाई भाई, हमें ई मेर मनई नाई नीक लगतीन। 30 दिन धुकने और जौन जहिया त्योहार आई जाए तो बड़ा उ देखावे कि हलो पैसा ले लो, कौड़ी ले लो। ऐस मनई हमें तनिको भर नीक नाई लगतीन। अरे हमार जिज्जी, बस थोड़ो मरतीन गरियौतीन। अरे उहे जब ढकुअल ली है तब नाई जनी है कि ये हुए कि ये नाई हुए। तब मारा पीटब शुरू रहत है, जब उतरी तब फिर शांत होइ जाथिन। नाई भाई, हम्मे तो ई मंजूर नाई बाटे। पैसा कौड़ी भले न दियो तू, लेकिन जौने दिन हाथ उठाई दियो, वही दिन जबह कई दियब हम भाई। ई कुल हमें बर्दाश्त तनिको भर नाई बा। अब का करे जिज्जी, केहू परिवार केहू मारत गरियावत हिन तो नीक थोड़ो लागत है, लेकिन इतना मिनहा करी थे ना ढकोलो ना पियो, लेकिन मनिहे नाई। कहिए घर से हाँ हाँ जात है, घूमे जात है खाली चौराहा पे और पियब नाई, लेकिन वहाँ से जब अइहें तो पी के अइहें। अजे पिए खाए वाला बा, जेकर कहूँ सुधरत है आदत, तेकर आदत नाई छूटत। बहुत बिड़रे मनई हैं जवन छोड़ दिए। हाँ, तब कहेन नाई, कहिन कि रहे दो, भूखी प्यासी ना रहो, कौन काम बा भूखी रहे? हम कहेन ठीक बा भाई, नाई रहब, हमें का करे बा, उम्र तोहार बाड़ी, हमें खरती एको भूखा रहत हो, हम कहेन नाई रहब, ठीक बा, ना खरीदो, तू धरे रहो अपन पैसा। अरे जिज्जी, अब काव कही ले, उहे वाली हाल बा, मार काट गोसैया तोहरे आस, अब उनके अलावा किए बाटे, भले मारे गरियावे। अब माई दादा हइये नाहीं, भाई भौजाई के राज आइए बा, उन्हन का अपन कौनो पूछबन करतीन, हाल चाल नाहीं कौनो पूछतीन, लेवे देवे के तो बतिये छोड़ो। एक्के दाईं कहे हैं जिज्जी कि तनके हमें एक ठो हार खरीद देतो, हमार हरवा पुरान होइ गए बा, और नवा मॉडल कोनो खरीद देतो। जुरते लियाई गए ने दुकान पे, कहिन तू पसंद कइ ले जवन लियो के, इहे लिहे ने जिज्जी अब की हम। अरे हमार बहिनी, हमरे कम जियवरी नाई रहा है, लेकिन ये दलदरो कुल बेच बेच यही खेती किसानी में लगाई दीन है, घर में कुल लगाई दीन है। जब बेचे तब कहे कि अब की तुहें फसल नीक होई तो बेच के तुहें हम खरीद देब, लेकिन ये एक चीज नाई बचा बा, ऐसा नंगा घूमी थे हम। अब वह कहूँ शादी बियाह परत है तो इतर पीतर पहिन के काम चलाइत है, का करी ले, इज्जतियो तो बचाही के रहत है। अरे जिज्जी, तो का भय इतर पीतर? अरे इहो 250 के हुए हमरो हरवा। तो का माई आई हुई तिरिया चैतर पढ़े, कहती दुकानी पे लई गई ने खरीदवाई दिहिन है। अरे जिज्जी, तो इहो तो दुकनिए पे मिलत है, कहूँ घरा थोरो मिलत है, ये तो खरीदे के परत है। अच्छा हे दखिनहा, तनिको भर मालूम नाई होत बा कि सोना नाई हुए। अबकी चलियो तो तनिके हमहू के एक ठो खरीदवाई दिहू। अब इहे गोबर ओबर पाथे के शुरू किहे है, और ओकर कंडी उंडी बेचब, कुछ पैसा होई जाई तो लइके चलब एक ठो, तनिके हमहू नीक के खरीदवाई दिहू। तनिके कहूँ बियाह हुआ परत है, पहिर के जाब तो मालूम तो होई। आ का करे खरीदबू जिज्जी, जब बियाहे में पहिरे के बा तो ये हमरे वाला लइ लिहू, पहिर के बियाह निपटाई लिहू। ना, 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 ई काम तो मोटका करिहे नाई, ई काम तो कतई नाई। अबहिन तो व्यवहार बा, चलो कौनो बात नाई बा, बिहान के झगड़ा लड़ाई हो तो जुरते ताना मारो, अरे हम दिहे रहन तो पहिर के गए रही, तोहरे कुछ हइये नाई बा ना, ई काम तो हम बिल्कुल नाई करम। आ जाओ हमार जिज्जी, आज तक कौनो चीज कहेन है हम, कबो तुहा ताना मारेन है? नाई, ताना नाई मारू, लेकिन लिहेन है कौन चीज आज तक हम? अरे कहाँ हयू हो? अरे ई का बा हो? तारे मुँह में कैसे चोट लग गए? ई कुल मोटको तोहरे ही नाते भा है जानियो। हमरे नाते का भय है? ई जौन हमरी चोटी लाग बा ना, ओकर जिम्मेदार तू ही हयू। कैसे लाग गए बड़कनू चोटी तोहरे? कहूँ ढमलान रहा ये पी खाई के? पिए के नाते नाई भा है। आवत रहन यह पार से वह पार, पार होत रहन सड़किया। तो अधिक हमरे बिचवा में सड़किया में पहुंचे न, हमरे साइकिल के चैनवे उतरि गए। वहर से एक ठो मोटरसाइकिल आवत रहा स्पीड में, वो ठोंक दिहिस है। हम चोटाई गए नहीं गिर के। आँख दीदा फूटा रहे तोहर, काव नहीं देखे रहो जौन देखत रहो, मनई दोनों ओर देख के तब सड़क पार होत है। ये मेर तोहर आदत रही तो वही लागी चढ़ाई दी कोनो चलाई जाबो। देख भाई जहर ना बोल, एक तो हमरी चोटी लाग बा, ऊपर से हालचाल नहीं पूछती बा, लड़ती बा हमसे, ई कुल तोहरे ही नाते भा है। अब हमरे नाते भा है, गए न तू ढकेल दिए ना वही हम। नाही, उ जौन तू कलिया भूखी नहीं रही हुए। ओहो हो, करमवा करो भूखा रहे लायक। अच्छा हे जिज्जी लड़ो ना, जाओ तनके हरदी प्याज पीस के धई दो, खुनवा फाट जा भाई, नहीं तो बड़ा विपत्ति होई जाई, ऐसे जमा रहि गए तो। हरदी प्याज नहीं तो कबू वो मरचा पीस के छोप देब हम, बड़ा सुख दिए ना मैं। अरे जाओ जिज्जी, धई दो, नहीं बाद में पछताबू। काहे कलिया तो कहत रहो कि भूखा पियासा माने का हुआ था, ई कुल ढकवसला हो तो आज का भय? नहीं भाई मोटका, हमसे गलती होई के, अबकी दाई रहबू तो जौन जितना कहबू पैसा मंगबू उतना हम दई देब, लेकिन भूखी रहू भाई। ठीक बा, कम से कम समय रहत तोरे बुद्धि तो होई गे। अरे जिज्जी, बुद्धिया वही कहे नहीं, जब ठोकरवा लागत है तो बुद्धिया होबे करी। हाँ तो देख लियो भूखा रहे के पावर।